50,000 रुपये के तो महीना कपिला पशु आहार खियाइत है इनका। आ तू आई है 20,000 रुपये में खरीदे भैंस हमार। और छेड़ी बकरी है इनका जौन आए, मुँहउठा चलाए बाटे खरीदे ही। जाके दूसर दुआर देखा, अगर 20,000 के नाम लेबा ना, तो 20 कोरई मार जाबा। हाँ, मिल जाए, गाँव बड़वार है, भैंस मिले में गाँव में। मिल जाए? हाँ, मिल जाए, देखता, पूरा भैंसी दिखा देन गाँव का। ये देखा, 10, 20, 15 हजार मिले, वो 2-3 लाख रुपये बेचा। तो ठीक है यार। कहो यार, भैंस तो बहुत चपाका, समझ खियाए पियाए एकदम गज करे। अरे यार, ई भैंस तबेला है, तबेला पूरा देखता, पूरा भैंसी भरी। लहावत है, जानते हैं? अरे, एक्कौ मिल के तो काम बन जाए यार, एक्कौ पहले चला लहावत। कौनो धनी आदमी का है क्या? हमका लागत वो अमीरे आदमी होए कौनो। मंदोदरी जौन है नैहरे आज एक हफ्ता से बाटेन, उनकर आवे के मन नाहीं कहत है। जब से नैहरे चली गई है ना, तब से उनकर पेवर बदल गया है। अरे, ये हमरे भैंसे के लगा कौन का करत बाटेन दू मिले? हाँ, चल के देखी था। का हो भैया, कस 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 काव झाँकत है? ये हमरे तबेला में काव ले आए बाटा? अरे झाँकत है यार, भैंसिए वैसिए आपै के है क्या? हाँ, नहीं तहार है। लखत ऐसे है जैसे कुल तोहरे मामा के भैंसिया है। खड़ा हम है तोका देखात नहीं ना। हम रावण ही रावण। अरे रावण काका, ई बतावा, ई तोहार कुल तबेलवा के भैंसिया हिन का? तब तो का बेचबा का? इतना खियाइत पियाइत है दरका, कपिला पशु आहार लायक ठीक है ना? आ तोका बेचे बरे हम राखे बाटी, हम अपन भैंस खुद खियाए पियाए बाटी। ये जौन है, फ्री में ले। अरे रावण काका यार, पैसा दे पैसा, ऐसे फ्री में ना लइ जा भाई। बेचे के होई त बतावा, ना बेचे के होई त कौनो बात ही नहीं आइबे। भैंस हमार है, हम बेची चाहे ना, ठीक है ना? अरे आराम से बात करा, हमरे दुआरे खड़ा बाटा, कंकाली होई गया है के मतलब ना, तू जवन जबरदस्ती भैंस ले जाबा। आराम से बोलते ही, हमका भैंसिए चाही, भैंसिए। अरे कौन भैंस पसंद के है बाटा, आ कितने में लेबा? आ जल्दी से देख के बतावा कि हमार पूरा तबेला है। तो ये हमका भैंसिए बहुत तगड़ा दिखात बाटे, यही के दाम वाम बोलते तो खरीद लेत यार, काहे गरमात है? अच्छा, तो हमार यही भैंसिया पसंद के है बाटा तू सब, हाँ? अरे दाम हम बतावा, खरीदी त आई है तू सब, कंकाली त हट गया, हाँ? दाम हम बताओ। अरे रावण काका, भैंसिया तो देखत ही तगड़ी बाटे। अरे बतावा कितने में लेबा हमार भैंस? देख के बतावा, करावत बाटे, बस एक हफ्ता में बच्चा करे वाली बाटे, ठीक है ना? और दूध दही जौन चार चार बाल्टी भर के दे, वही हिसाब दाम बतावा कितने में लेबा? दमवा कहत है तो दमवा जवन है 20,000 में अगर मांडवली कइ लेता तो ठीक है। का कहा? का कहा? 20,000 रुपया में? 20,000 रुपया में तो एकर रोनो छूने देबे, एका जान ले। 50,000 रुपया के तो महीना कपिला पशु आहार खियाइत है इनका, आ तू आई है 20,000 रुपया में खरीदे भैंस हमार, हाँ? कौनो छेड़ी बकरी है इनका जौन आए, मुँहउठा चलाए बाटे खरीदे ही। जाके दूसर दुआर देखा, अगर 20,000 के नाम लेबा ना, तो 20 कोरई मार जाबा। बतावा, इतनी अच्छी भैंस हमार खियाइत पियाइत है, देखा था? एक हफ्ता में बच्चा करे वाले हमार भैंस, इतनी अच्छी बात, देखा था? खिया पिया लेबा ले जाबा। आई है, छेड़ी बकरी समझे बाटा। का यार काका, रावण होई के तू पैसा के लालच करते है। अरे अपन दाम वाम बतावा तू, कितने में बेचबा, कितने में मांडवली होए, तो वही हिसाब से हमहू से बताई भाई, परता पड़े तो लेब, ना परता पड़े तो अपन रास्ता नापब। और यहाँ भैंस खरीदे आए या कि तू सब मांडवली करे आए बाटा? ए, रावण के भैंस है, रावण के भैंस, भैंस खरीदे आए बाटा। औकात हवे ना, ना, जेब में लेके टहरत है 10 रुपया, आ चला आ भैंस खरीदे। अरे, यह भैंस की कीमत है 80,000 रुपया, 80,000 रुपया। अगर खरीदे कोई खरीदे, आ नहीं मुँह उठाए चला जाए, जौन का बाटा। अरे का यार काका, तू तो यार एकदम पागल होइ गया है का? अरे भैंसी के दाम बतावत है, पूरे अपने घरे महले के दाम बतावत है यार, 80,000 कुछ रुपया होत है। इतना खियाइत पियाइत है, तू सब चला है 20,000 रुपये के दे खरीदे, रावण के चूतिया बनावे। आ जौने किया यहाँ चला जा, नहीं तो उठाओ वह लाठी ना, मारा चुतरो 20 लाठी। चला हो, ये नहीं कि भैंस ना आई है। बहुत चला मिल दूसरे जाएंगे जगह यार, देख जाए, बहुत मिल जाएंगे। जात है काका। हाँ, जा, जा, जा। अरे, 80 की जगह जवन है, कुछ कम कइ देते, 25, दे देते। अरे, 20 जगह 25 लइ लेता, और का? 80,000 रुपया में 1 रुपया कम न होए। आ ले खोइला, आ नहीं जैसे आए रहे, वैसे चला जाए कल्ले से। आ यहीं लागे चला जाए। चला गाड़ी घुमावा हो। ए, जा, इनकी ना ऊपर ही का कही जाए। अबे बा समय, बोल दा। भागा, भागा। का ताई दाम बोल दा बे। अबे कुछ बिगड़ा ना आई बैठे। चला जा हट के, हट के चला जा, पीछे लगा दे। अरे चल भाई, मार मुंह दे। ई बताओ, भैंसिया तो यार बहुत अच्छी अच्छी है, मोट टाट है। कहता जवन है एकदम, चली फिर बात करी है। अरे बहुत गुस्सैल आदमी रहन भाई। हाँ? हाँ। वो गाड़ी घुमावा, अब कुछ मान डौली कह के भाई है, एक दाई और पूछ लिया जाए, के जान सार गर्जुआन होई, दइन दे। ठीक है साहब। अरे बैठा है सब बे। रुक, रुक, रुक। जब से देख गई निगैया सतत ना भैंस कहीं देख रही कहाँ, कहाँ गा? तो गए हमका लागल। अरे रावण काका, का बार बार रावण काका बुलावता? अब बहिनी कहा छोड़ ला, चुन ले, छोड़ भाग चला, हम रुका बहिनी छोड़त ही। अरे यार, बहुत मरकही लागत। अरे सारे भाई, चाप ही दे, आ जाए नरदौनम फाट पर बस ससुर। छोरा जात नहीं, बतावत ही, उहीं के नाय मारत रहेन और बाकी सबको मारत रहेन। देखता, देखता कैसे लखत बुझरी, पेलबई करे बहन, देखता आँख लाल बा ओकर। जात रहे छोड़े। ई भैंसिया के लगे हमरे फिर कौन आई गन? उधर ही हन का? इधर फिर आई गन? रह जा, बतावत ही इधर सारन के। का हो, तू सब फिर आई गया? वो सब मना के रहन चला जाए ना। 20,000 रुपये लेके आई यहाँ भैंस खरीदे। अरे यार रावण काका, मान जाता, एक हमका से एक भैंसिया दे से तहार जमाना कम ना होइ जाई। लड़किया बच्चा हमारा सब छोट, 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 छोट है। दूध दही खाइए, यही सब हिंग नाते लग जात रहे। लड़किया बच्चा कथा सुनाए के आई यहाँ भैंस खरीदे, कंकाली बना है, हाँ? 20,000 रुपये लेके आई यहाँ भैंस खरीदे, सोचा है फ्री मिल जाए, हाँ? आ चला जा, अगर आया तो 80,000 रुपये लेके आया, आ तब भैंस के छुआ, आ तब भैंस को लखा, आ नहीं दोनों आँख फोड़ देबे, के बताए थे। लड़के बच्चा छोट छोट है तोरे सबके, हाँ? गरीबी जितावत है, दूध माठा खावे, भैंस हमार कोरावत बाटे, ठीक है ना? अरे यार रावण काका, मान जाता, एक हमका से एक भैंसिया दे। अच्छा ठीक है, यस करा, जब तू सब जिद्दियान बाटा, तो तोको सब हम अपन एक ही भैंस देते ही, लेकिन रुका रहा, हम आवत है ना, ठीक है ना? हम 20,000 रुपये की भैंस देबे, बस ये खड़ रहा, खड़ रहा, हम तुरंत आवत है, खड़ रहा। क्या? कैसे चूरन दे है? बहुत अच्छा फुसलियाए है। अब जानते हैं, अब 20,000 रुपये दे के फुसलियाए के भैंस लेके चला, अच्छी बाटी ना है ओकर धर्म पत्नी उतनी, जानते हैं? अरे 20,000 की अल्लाह हुआ, 1 लाख के बेचा है। यार। जाना, शांत रहा, मैं देख ले तो आवे दे। अरे आवे। बस सारन के बताई था, हाँ? रह जा, खड़ा रहा, भैंस दे तई, खड़ा रहा, खड़ा रहा। अरे चल भाग, वो रवड़ो साल लाठी निकाले, भैंस तोड़ दे। खड़ा रहा, खड़ा रहा, कहाँ? अरे बैठा है क्या रे? ए, भाई जल्दी, भाई जल्दी, भाई। भागा था, कहाँ भागा था? कहाँ भागा था? सारे ना, अरे हन भैंस खरीदे 20,000 रुपये में। तो रात बिरात ध्यान दे खोए। और ना इधर के ऊपर भरोसा ना है ना। रात बिरात डाला लेके ही हमार भैंस देख पाए हैं। सारे ना चोरी कर ले जही। और आजकल ऐसे बहुत भैंस की चोरी होत बाटे। हमका सतर्क रहे खोए। अति मोटकी भैंसैया मंदोदरिया, ये पे नहिरे सावत ना है ना। भैंस हमका लखवाए गई बाटे। का बताई हम?